यहाँ ना है। आज जवन काम करे हैं ना, इनके पाइप इतना मारब, इतना मारब कि नहू जान जाइए। इतना बड़ा होइ गया, लेकिन बुद्धि एक पैसा का नाहीं है। कहाँ गए? पहले इनके हेरी त घरे लौकत ना है, कहाँ गए, कहाँ ना है। एकदम थक जाई थे, का बताई ना। अरे सढ़ुआइन, तोहिन तो हेरत रहे, कहाँ गए रहू? हम तो गई रहे वहाँ गेहूं खेते में पानी भरे, पानी नाहीं मिला, तो लौट जात ही। बाकिर तू ही मोबाइली में स्टैंड लगाए कहाँ लेके जात है? सढ़ुआइन, खाली एक मौका हमें तू सब दे दे आज जरूर। जानतू के था भी ना, ऑफर मिला है भोजपुरी पिक्चर से, जानतू, ओमा हमें एक्टिंग करे के मतलब ऑफर मिला है। कहा एक हीरोइन की अगर तू अपने साथे रोल करवाई लेबा, तू हीरोइन के लेके आवा और तोहे पैसा हम का कही जात रोज के 10,000 रुपया देब। जानू सढ़ुआइन, अगर तू एक्टिंग कर लेबू बढ़िया ना, तो अरे सरवा एक दिन के 10,000 रुपया मिले, सोच ले। हाँ, हम ना करब, बड़ा आया है। ए सढ़ुआइन, हमरे साथे करे के, दूसरे के साथे ना आई। भले तोहरे साथे करे को, अगर दीदी देख ले तब? अरे दीदी कुछ न बोलिहैं जानू, तोहरे दीदी कही का आए है हम जानू, कही ना कि हाँ कौनो बात ना हो, चाहे जेके सेट कर ले, तू ले जा काम करवावा। अच्छा, दीदी से कहा है? हाँ, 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 हाँ। हाँ, करे से? हाँ। तब कौनो दिक्कत नहीं है, लगावा तब ठीक हो, गाना। ठीक हो, ठीक हो, यही पे लगावत है ना? हाँ, लगावा। बढ़िया से करू, छोटकी सढ़ुआइन ना कह पाई नहीं जानू, तू करू। अरे, तो जरूर। तू हूँ ओसी करवावत रहा, ओकरे कहाँ नाचे हाँ, चला, यही गाना है ना, यही करे, ठीक है ना? तोहार मुस्कायल बा, हमार दिल हमरो घायल बा ना, यही पे चला, यही प्रैक्टिस करे, चला, 1 मिनट। प्रैक्टिस करे के बा है? हाँ, प्रैक्टिस पहले कर लेब तब ना, ताकि हमार जीजा, बाकिर कितना तेज धुपवा लागत, देखत है? अरे, तो कौनो बात ना, देखा कितना बढ़िया आवता है, एक दाईं। चला, ई मोबाइलिया द, हम जेब में भर लेते। अच्छा, अच्छा, भर ले। देखा कैसे करे खो, देखा। कैसे? जब हम कहब, देखा, ए, रुक जा, जगह, हाँ, इतने हो ना, हाँ, देखा, जब कहब 1, 2, 3, जब जैसे गाना चले, तू ऐसे आओ, आवा, ऐसे घूम के आवा, अरे, ऐसे सीधा ना, देखा, ऐसे देखा, देखा, ऐसे तू हमार हाथ पकड़ा, हाँ। ऐसे हाथ पकड़ के खींचा, खींचा। खींचे। ए, ऐसे आए के, ए, ऐसे घूमे खो, फिर ए, ऐसे एहर आवे खो ना। और ओकरे बाद तब जौन गाना गाए, हम जैसे जैसे नाचब, वैसे वैसे तूहू नाचू ना, मिलाए के। चला। चलो, ठीक बा। चला। तो देखा, चालू करे। देखा, roll camera, roll camera, action. आवा, आवा। अरे, इस तरह हमें मारे जिन, आवा। दा तेरी। पहिले कैसे करे के बा, ई बताओ जीजा तू। देखा, अच्छा, जब म्यूजिक चले, ऐसे देखा, तोहे अपनी ओर खींचब हम। आवा, ऐसे खींचब, खींचब ऐसे। का सढ़ुआइन, तू मारत हो हमें? अच्छा जीजा, बता, तोहके लगता कि हम तोहके मार सकित है? नाही, तो इतना तेज ना है, देखा, आराम से तू, अच्छा, तू हमें पकड़ा, तू हमें पकड़ा। हाँ। ऐसे म्यूजिक बजा। हाँ। टी नी नी नी। हटाई के ना है। हमार जूता उता जिन खराब करा, नया जूता लिहे, देखत हो, इतना बढ़िया ड्रेस देखत हो, गजब। ए सढ़ुआइन। सही से बतावा, कैसे करे के बाटे? एकदम प्रयास कर, आराम से देख, माइंड एकदम अस्थाई करा। हाँ। अस्थाई, एकदम अस्थाई। हाँ। हाँ, अस्थाई होगी ना? अस्थाई। देखा, हो गया। देखा, अब एहर खड़ी हो। हाँ। देखा, टिनी नी, देखा, पहले और दूरे हुआ, थोड़ा दूरे हुआ, थोड़ा दूरे हुआ। हाँ, जब करे टिनी नी नी नी, ऐसे घुमा, टिनी नी नी नी, फिर घुमा, ओहर, ओहर घुमा, टिनी नी नी नी, फिर ओकरे बाद तोहर मुस्की का, ई का करे हऊ? तू ही तो कहा जीजा कि अस्थाई करा, अस्थाई करा। अस्थाई मतलब ई ना, हाथ ऐसे फ्री रहे चाहे एकदम, मतलब अच्छा, देखा, चला, ठीक बा, एकदम फ्री रहे। एकदम फ्री रहे। एकदम फ्री रहे। देखा, तब जैसे घूमे, फ्री मतलब ई लटकावा, जैसे देखा, हम देखा, हमारा एक्टिंग देखा, देखा। हाँ। ऐसे जब बोलाई तो है, टिनी नी नी नी, टिनी नी नी नी, ओकरे बाद तब बोल आए, बोल, बोल का रहे? तोहर मुस्की कायल बा, दिल हमरो घायल बा, चलेलू रहिया में जब छनकत पायल बा। शाबाश बेटा। ना गजबई नाचत है। हाँ, ऐसे एकदम करो। अगर ऐसे तू आ जाए सढ़ुआइन, सोचे 10,000 अगर एक दिन में हमने कमाब, तो सोच ला महीना कितना होए? 10 लाख? मजे के पैसा होइ जाए। 3 लाख होए। 10 दहम 100, 10, 100 ते आई, 10 ही दिन में 1 लाख रुपया कमाई लेबा। हाँ, हाँ, तब तो हो। चला, चला, तब हाँ, चालू करो, चालू हाँ, करो। चालू करते। अब की लागत बन जाए सढ़ुआइन, हमार टैलेंट में आई जाए पैसा। अब चला, अब बनवाई तोहार बढ़िया से। चला। 1, 2, 3, स्टार्ट। हाँ, जा, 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 वापस। वापस, वापस। अरे, तो बतावे के चाहे ना कि वापस जाए के बा। अच्छा, एदे पारी पक्का है जीजा, पक्का है एदे पारी। रह जा। जैसे, हाँ, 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 ए, हाँ, बस, बस, चला, अब चालू करी ना? करा, चालू कर, एदे पारी पक्का। एकदम बढ़िया से करो, एक नंबर। इहे अगर बनाए के हम भेज देब, तुरंते तत्काल में पास हो जाए, और एक आध दो रील बनाए के ऐसे भेज देब, तुरंते बुलाए लेइहैं, समझो? हम्मै कहीं से देखत है ना, तो कहत है, "तोहार गेटअप ओटअप एक नंबर है, खाली कौनो लड़की सेट कैला अपने साथे नाचे ला, तो एक नंबर तोहे काम दे।" अच्छा, चला, चालू करा। चला। वन, टू, थ्री, टी नी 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 नी, आवा। टी नी नी नी, जा वापस। चला ऐसे। तोहर मुस्की कायल बा, दिल हमरो घायल बा, चलेलू रहिया में जब छनकत पायल बा। एक नंबर। अरे सढ़ुआइन, तू तो एक नंबर। बहुत सही। तब ऐसे एक रील बना दे। फिर मुस्की कायल बा, दिल हमरो घायल बा, चलेलू रहिया। खत्म हो गया। हाँ? देखत है ना? एकदम देखा, एक होइ गई ना। अब एक काम करा, एक और बतावत ही तो है ना, देखा। फिर ओमे टाइम लग जाए अब। एक और बतावत ही, गाना का हवा? तुनक तुनक तुन तुन्ना, तू बन जा, नहीं, कैसे गाना रहा? भौजी मांगे चुम्मा। हाँ? हाँ। अच्छा, ऐसे है? हाँ। देखा, हम अपने से बनाई। तुनक तुनक तुन तुन्ना, तू बन जा हमर, नहीं, कैसे? तुनक तुनक तुक तुन्ना, तू बन जा मौसी के अम्मा। मौसी का अम्मा? अरे, ये कैसे रहा? गनवा ना याद आवत है हमरे। ए जीजा, ऐसा तो गाय सकत है, तुनक तुनक तुन तुन्ना, तू बन जा हमरे मुन्ना के अम्मा। ई ना, ये कौनो बढ़िया। तुनक तुनक तुक तुन्ना, तू दे दा हम्मै चुम्मा। और एकरे आगे? ऐसा ई सही, गाना मत गावा। ई सही एकदम बैठता। तुनक तुनक तू तुन्ना, तू दे दे हम्मै चुम्मा। लड़का एकदम फिदा हो जाइए, कहिए साला, इहे रील एकदम चलाए चलाए इतना गाना गाइए कुल ना। तुनक तुनक तुक तुन्ना, तू दे दे हम्मै चुम्मा। और एकरे आगे का गाना रहा? अरे। फिर सुना साली हमार। तनी म्यूजिक, मतलब, गाय सुना। गाय के ना याद तुनक तुनक तुक तुन्ना, तू दे दे हम्मै चुम्मा। ऐसे गाना रहा। हाँ, इस तरह। तुनक तुनक तुक तुन्ना, तू दे दे हम्मै चुम्मा। सुन हमरे मेहरारू के बहिनी, तू बन जा हमर। अबे साले। ये बैठत ना हो गनवा सढ़ुआइन, कैसे सरवा, का बताई? तुहू जीजा गजबई हया। हाँ? मुँहे से का गावत हा? मोबाइल में खुदिये मंगावा भाई, आ जाए। द तेरी की ते गजबई सढ़ुआइन, तुहू बतावत ना हो, हाँ। वो रियल वाला गनवा तो निकला है, वही पे एकदम सही बनाए हो। भाई कहा था ही ना। अरे साला, हम तो झूठे मुँहे से गाए पड़ा है। का गनवा के बोल हा? अरे, ए गनवा तो आऊ गरी लिया में। हाँ, ये ना, रुक जा, रुक जा। बहुत ट्रेंडिंग में चला था ना जीजा। फिल्टर ई वाला सही है? हाँ, हाँ, एक नंबर। हाँ, चला, ये फिल्टर एक नंबर लागत है ना? हाँ, देखा, अच्छा लागत है ना? हाँ, चला, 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 चला। बहुत अच्छी लागत है ना जीजा? अच्छा, एक काम कर तू ना, बेड़ में बनाई का, लेकिन रील तो खड़ा ही में जात है ना? और का, बेड़े बेड़े के देखत है? चला। इतना पिक्चर थोड़े ना शूट होता। चला, देखा, वन, टू, थ्री, स्टार्ट। तुनक, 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 तुन्ना, हम्मै चुम्मा, सुना भौजी के बहन, सुना भौजी। झूठ है तू जीजा, गाना सुना पहले। अच्छा। पहले गाना सुना। सुना, हाँ। तुनो बावनी बिन्ना, बिन्ना, तुनक, तुनक, तुक, तुन्ना, तू बन जा रे बिन्ना, सुना भौजी की बहन, सुना भौजी की बहन, कुछ करो लेन देन। तुनक, तुनक, तुक, तुन्ना, दे दे हम्मै चुम्मा। अरे जीजा, अब ही क्या हुआ? खूब बढ़िया, खूब बढ़िया। हाँ, चला, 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 आवा। चला। आवा। हाँ। वन, टू, थ्री, स्टार्ट। सुनो बावरी बिन्ना, तुनक, तुनक, तुक, तुन्ना। सुनो बावरी बिन्ना, सुनो भौजी की बहन, सुनो भौजी की बहन, तुम करो लेन देन। तुनक, तुनक, तुक, तुन्ना, बन जा हमरो। ये सब कुछ गड़बड़ होत का? डांस वही ना आवता। एक काम करा, यही से हमने चला घरे प्रैक्टिस कइ जाए। हाँ, सही है ना? देखा रील, ओके बंद करा। ऐसे मत बनावा। हाँ, रुक जा। हाँ। ऐसे मत बनावा। हाँ। एक काम करा, पहले चला अपने घरे दुआरे हाँ, और प्रैक्टिस कर लगावा गाना खूब बढ़िया से, और ओकरे बाद एक दुइ दिन पहले प्रैक्टिस कइला। हाँ, हाँ, चला, चला। प्रैक्टिस करे के बाद तब नाच के तब रील बनाए, तब भेजा, तब वायरल होए। ऐसे थोड़ी ना। चला, चला। ये कहा थी ना, यही चला बनावा जाए ना बढ़िया से एकदम। और ये सड़ुआइन, जैसे जैसे हम मिलाई वैसे ही। काहे से ना, ओमा जानतू, का हो गई कि भोजपुरी पिक्चर में ना स्टेप मांगत है ना। हाँ, और छोट छोट कपड़ा पहिने कहत हैं, लेकिन हमने ना ऐसन करा जाए। अरे जीजा, उ कुल काम अच्छा नाहीं होता है। और यही नाते हम गोड़ ओड़ कुल दिखात रहत यही नाते तो हम तोहे अपने साथे नचात है और हमने यही में ऐसन फिदा उन्हीं सबके कह देब ना, अपने एक्टिंग से जब हमने नाचब एकदम ना, देसी कलाकार है और देसी जनता है, जब जात है ना तो बिलायती वालन के एके खोला पहिले। फेल कइ देत हैं जानू। अब गाना लगा फटाफट, पहिले प्रैक्टिस करा। हाँ, कौने गाना? एक हटाई दे का? दूसर गाना लगावा। बढ़िया। कौनो बताओ बढ़िया। ई कौन हो गए? ई ना जीजा। एपा? अरे, यह तो सही हो। हमारी दिल को तार कर रही है। हाँ, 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 यह सही है। फिल्टर हो, यही सही हो ना? हाँ, हाँ। हाँ, चला। एकदम, एकदम छाई जाए खो, देखा। बहुत ही, तू तो एकदम एक नंबर हीरोइन लगत है। देखा, चला, चला। हमने कैसे आवे खबे, ऐसे पहले आवा, हाँ। फिर जा, फिर जा। हे हमारी होने वाली अर्धांगिनी, तुम हमारे बच्चे की माँ बनने चाहती हो? ऐसे ना जीजा, हाँ। अभी तो हम गिर गई हो तो हमार दाँत सात कुल टूट गया होता है। अरे, एक मिनट रुक जा, एके रोक देते, अगर इहो अच्छा रहे तो इहो दिखाई देवा, रुक जा। ये हाँ, अब चालू करी? अब बढ़िया से लिहे ना। हाँ, चला। Roll camera, action. अब ये, ये सड़ुआइन इतना तेज जिन घींचा। तू ही तो खींचा है। तू गजब हौ यार। रुक जा, इहो के रोका पहले, रुक जा एक मिनट। इहो के फिर से अब। तू काहे गड़बड़ा? ए जीजा, एक काम करता ना। हाँ, बोला। कुछ अलग कई दे। कुछ अलग? अलग का मतलब ना कि हम तोहके खींचब और तू आया हमरे बाहों में। अरे साला, तब तो और बढ़िया हो। रुक जा एक मिनट, चला, चला, चला। कैसे खींची बाकिर? ऐसे, जैसे, हाँ, ऐसे, ऐसे खींचबू। ए हाथे से खींचा, हाँ, ए हाथे से अरे, हाँ, हाँ। तब हम ऐसे आइब, ऐसे फिर ऐसे हम ना। हाँ, हाँ। चला, चला। ऐसे तब बढ़िया लगे और ना। रोल कैमरा, हाँ। चला, खींचा, चला। खींचा। Roll camera, action. का होत हो? आय? का होत है? वीडियो बनावे चला है। तू का, तू के कथरी लेके घर में ना आवा ना? ना आया? आय? ए, का कही का है हम? कुछ ना कही का है। कुछ ना कही का है ना, के खटिया मूता से। बहन चोद। कहाँ मूते? हम ना मूते हैं, पानी गिरा रहा राती के। लेकिन ई बतावा दीदी, तू ही तो कहे रहू जीजा के कि जा रील बनैला। ये फंस गया सीएम। का कहे रहे? रील बनवाए बिना। जीजा हमसे कहे ना कि तोहार दीदी कहीं खटिया, खटिया पे रील बनैला, रील बनैला। ए नहीं कहेन है। इनके हम कहे मूतरन खटिया के रात के। बेटे मतलब, पूरा कथरी एकदम भेज ना है। इनके हम कहे ले जा कथरी रात घामे, लेकिन ना, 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 फिर से सुतबा के था पे। तो एन त आइ के हमसे कहन, हमें तई भेजे रही ना खेते में पानी भरे बदे के, तो पानी नाहीं मिला है, तो उहे आवत रहे लौट के, ते रास्ते में रोक के कहत हन कि तोहार दीदी कही ना कि जाए के सड़ुआइन के संगे रील बनाई ले। तो हम कब कहे रहे? हम कब कहे रहे? जैसे वीडियो बनावत है, अगर वायरल हो जाए ना, तो बहुत पैसा मिले। हमसे फोन आ रहा, कह रहे एक दिन के 10,000 देबे, अगर तोहरे सही से आ जाए तो। ई बतावा तू, हाँ? ई कैसन पैंट के ऊपर से चड्ढा उहो गंदा? उ ने, रीलिया बनावे में कुछ अलग दिखे के चाहे ना, एकरे वजह से। जवन बढ़िया कपड़ा ओके नीचे कइ लेइहैं, और जवन खराब रहे ओके ऊपर कइ लेइहैं। पगलौन ने पहनावा पहन लेइहैं, पहनावा पहन खटिया मुतिहैं, ओकर बाद रील बनावत है। ए सड़ुआइन हंसत का है? हम ना मुते रहे। आयो। ए जीजा, हाँ? तू इतना बड़ा हो कि खटिया पे मूत देत है? ए सड़ुआइन, सही बताई ना, तोहसे छोट त हमार बच्ची बा रजवा, कबो मुतबई नाय करत खटिया पे। उ ना सढ़ुआइन, सही बताई, आज हम सरवा कौन है, कुल्हिन से मार करे रहे जानू सपनवा में, और सपनवा में हम्मे लगा न लगा तू डेराए के मूत दी है। अरे नाही। ज्यादा मार दे होइए कौनो ना। अरे नाही, जैसे ना बहुत तेज हमरे ना लगा रहा ना, हम कुछ सोची सरवा हम नारे मुँह अबे साले। लेकिन अब सरवा हम वही सोच के हम कैसे कैसे लोग रहते हैं यार। दीदी के ऊपर नाय कूदे रहे। पागल नहीं, तो बतिया ही हा। ए मूतन पूरा के कहा नारे मूतन खड़ा हो, ऊपर ऊपर पूरा मार के सुबह चल दिया। हम सुबह उठ के लुग्गा सुबह को बदले। एकदम बकचोद है, नु उठ के पूरा ऊपर मूत दे है। तो हम गजब हौ, लेकिन रात के तब उनके अलगे सोवाई दे, चाहे रच के कोने में ना। तो जब अलगे सोती है तब न सोवाई देबै। अब यह तो बतिये हूँ मूत दे, उहे साड़ी पहिरे हो कि बदले हो? नाही बदले के उठे नहाए धो सुबह माई। पूरा एकदम मूत के एकदम गंधवा दिहे रहे। नहाई भऊ? का तोहे मत घूमत है का? हमके तो भेज दे रहो खेते में कि जा खेत देखा, तो खेत देखे के चक्कर में ना हम नहाई पाए ना धोई पाए, ओइसे कैसे है? तो अब आई हो ना, खाना ना बनाए लो, खाना ना बनाए के बाद तब नहाओ धो। चला और जौन करे स्टैंड फिस्टैंड हो ना, एके ले जो रख, ले जो के रख पूरा। ठीक बाटे। और इनका जौन लोग धंधन फाने हैं ना, खूब बढ़िया बताए। मुती है खटिया पे, ओकर बाद थुआ बड़े ही बीट जो। अब और कपड़ा पहले पगलन वाला। तो तू सबे समझा ना हमें, अब हम का कर सकते? हमरे लगे तो आन तो कहत हन कि दीदी तोहर हाँ, तो ऐसे भर बनाई रहे हो तो सबसे आज पूछ ले हो तू कि हाँ, पहले चल पूछा। अरे तो उतना दूरी रहे तब से कि हम तो कहीं जीजा कहत हन तो हाँ, तो घर हुआ पूछू, हाँ। अच्छा चला, ना पूछे तब ओमे हमरा ही गलती हाँ, तो निकल जाके ओकर खाना साना बनाई ना। ये जाना तकिया भर। बतावा, बतावा कौन सा उस खाए है आज? चला, अब तू हमार कथरी कचारा, हमार ओढ़ना बिछौना कुल कचारा, हमार लुगा। बहन चोद। अब उठा तुरंत, चला बैठा जी, चला, चला, तुरंत, तुरंत। पगलाए उगलाए इतना गही का रे? हैं? कैसन हम तोर चली साया ब्लाउज लुग्गा और कथरी और ये कुल कचारी तोर हम आए? के कचार का? हम कचार का? पगलाए उगलाए इतना गही का तैयार जाए? जब तोहार लड़किया बच्चा है ये मोती है, तू ही कचरबा ना। अरे तो हम का लड़का बच्चा वही पैदा करते का कि लड़का बच्चा हग देते हैं? हाँ तो जौन बुढ़वाए थे, हाँ, वो मुते हैं। पगलाए इतना गही का तय करे? बुढ़वाए दे हैं, अब उन्हन मुते लाए खटिया फैन, हैं? कहा थैन हम रात के मार कर रहे, कुल मिले सपना दे, मतलब सपना देखत रहे कि हम डाढ़े पर खड़ा होके मूतत है और मूत देन पूरा हमरे ऊपर, पूरा एकदम लुग्गा सुग्गा भीज गया और पूरा ओढ़ना बिछौना कुल भीज गया। मतलब सपना में खड़ा होके मूतत रहा और मूत देस तोरे ऊपर? हाँ। इसकी माँ का। सारे के काऊ हम बताई? अरे हाँ, घामे ना अभी तक कथरी गुदरी कौन आए ना है। अब चला तू ओकर कचारा, कचार ले जनाबा। मतलब मूते ऊ चली हम कचारी? हाँ, तो और का? पगलत ना है का? और तै पहले बताओ, आज कैसन तै हमें मारी है, ओकरे बाद कैसन हमरे बराबरी में आज बैठी है, करे? हाथ का करे मारब ना, तोहर आरती उतारब। हम आरती उतारे के नाय कहत हई, लेकिन का कही जात है, तै जाए के आपन तै नाय डाल सकी है, हैं? जब उ सपना देखे ले, सपना में तो भाई क्यों भी हाँ, कहाँ से निर्भय बच्चा है, मुद्दे तो कौनो बात नहीं। अरे तो सपना देखे रहा ना, एक काम कर, अच्छा, ओकर सड़ुआइनिया दू मिला है ना, उन्हें से कचरवाई दी ना। हाँ, सड़ुआइनिया है, तोरे बेटो हगा मुत कचारे ना। हगा मुत नाय कचारे के डाले घामे कहा थे, खाली घमो डलवाई दी ना। हाँ, तो महके ना, गंधाए ना। तो का करबी, ओके एक काम करना, हल्का फुल्का ठंडी चलत हुए, ताप ना ओके बार की, जानी? नवाई हवा खरीदे बही। खरीदे है तो ओसे का, हैं? तू कचरबा के नाई, नहीं तो ले जाब उनका हथो गोड़े बांध के हम कचरवाई। हाँ, तै जो, हमरे बस के ना हो, तै जो। हम अब यहीं घरे जात रहे, अब जाबे न करब, हम यहीं पहिए पे रहब, जो तुम, जो। मतलब तू ना जाब, ना कचरबा। हम का करे कचरे जाई? हैं? हाथ से मेहरारू लियाई दे, है सड़ुआइन दू दू ठे लियाई ले, सरा वो नाई कचरवाई और डाल सकत है? हाँ, हैं? मेहरारू आ गई बा, सड़ुआइन दू दू ठे आ गई बा, लेकिन तब वो हागा मूतत छूटत नाई। रोज हागत मूतत का रे? हैं? रोज मूतत है? हफ्ता में, महीना में 10 दिन में मूत देबे करत है एक दिन। और हमें लागत तुहू मुत्ते होबा। पगला है का? मुतते होबे। जो अच्छा। तबन मूत दे है। हे भगवान, ओके जो हमरे लगे भेज, जो हमरे लगे भेज तो ओके बतावत है, जो। भेजब न कि तो चला कचारा न, हम हाथ गोड़ बांध के और मार के, अगर न कचे हाथ गोड़ तोड़ देबे, का समझ लिया, और तुरंत आओ न कचारा। जो ते आपन तोड़ तोड़वाओ। लेकिन सरवा ई कैसन गजबे काम कई देस। बताओ, सपने में खड़ा होइके मेहरारू ऊपर मूत देस। ए दीदी, दीदी कहाँ गई बुढ़ऊ हमार? हाँ? दीदी कहाँ गई? केथा बिना ओके हेरत है? हेरत है यही बदे कि एक ही बात बतावा। हाँ? तोहार बेटवा इतना बड़ा होइ गया है, उनकर बियाहो हमरे दीदी के संगे होइ गवा बा, लेकिन उनके नान्हे से लेके इत्ते से लेके इत्ते से सहूर नाहीं सिखाया तुम। केथा के? जवन अबही के उहे एक ही रजाई पे मूत देहे रहे, हैं? और उहे लेके गए हैं, घामे डाल के आए हैं, ऐसन मूते रहन, के कहे इतना उतना मूते के, ऐसन मूते हन कि पूरा आधा रजइया भीज गया हो, ऐसन लगे जना पानी में से निकाला बा। हे भगवान, का बताए? हे बच्ची, एक ठे बात बताई तै के? का? एक काम करती ना, हाउ लड़कवन के काउ पहिनावत हन कुल, अरे। अरे, पैम्पर्स? आय? पैम्पर्स? हाँ, उहे जवन चड्ढिया के नाई होत है, मूते सोख लेत है। उही के डायपर कहत हैं। हाँ, उहे एक काम करना, अब ओके जाइके अपने दीदी के कह देना कि दीदी उहे खरीद के लियावा कर और ओके पहिनाइ देवा कर। ये बड़ी अच्छी बात है। जौन मूते तो उही में, फिर ओकरे बाद जाइके खुदे जंगल में निकाल फेंक दे। तोहरो लाज नाई लागत का? उ नन्ही के लड़कन बदे बना बा, बड़े बड़े लड़कन बदे नाई बना बाटे। अरे बड़ा कावत होए, तै पूछबी त मिल जाए। जानत है, जे बीमार रहत है ना, हाँ। ओके पहिराई जात है, जे चल नाई पावत, उठ नाई पावत, बैठ नाई पावत। हाँ, तो उहो के सारे के लिए उहे पहिनाओ, सारे के जब मूतत है सारे, वो इतना इतना मूत देत है, तो बड़ा के रहे तो मूते सार न ले जाए फेंके आपन। रहे तो सहूर नाई सिखाया कि बेटवा खटिया पे नाई मूत जाते, जब मुत्ती लगे तो जाए के बहरे मूत आवे के चाहे। का बताई बच्ची, ओके बहुत समझाए, लेकिन जब रहा छोड़ के नाई मूतत रहा, ई सपना में कैसन सरवा नई बात आई कि सपना में वो के कहे बाहरे मूते के मेहररुए के ऊपर मूत देता। पूरा दीदी के ऊपर मूत दे रहे हैं, हमरे दीदी एकदम गन्हात रह गई। सुबेरे सुबेरे नहाए धोए ठंडी के सीजन में। एक काम करती ने। का? एक आध दिन तोहन अपने लगे सुता के देखा, कहीं जाने ना मूते। पागल उगल है का? पता चला हमने के ऊपर मूत देहन रात में तो का करब हमने? हाँ, इहो बात तो सही है। एक बात हम कहत हई, तै जाए के ना, वही जौन स्लीपर का कहत हन ओके? पैम्पर्स। हाँ, पेपर लिया के ओके ना पहिनाओ। पेपर नहीं, डायपर। पेपर, डायपर दू ठे पहिनाइबी? डायपर कहत हन, पेपर नाई कहते न ओके। तो तै भाई पैम्पर, पैम्पर्स, ओकर दुई तीन नाम होत है। अच्छा, हाँ। एक चीज के दुई तीन नाम? कइयो नाम का आवत है। ए सरवा, उहे तै लिया के पहिनाई दे, जाने, ओके पहिनाई देवा कर, एक आध हफ्ता पहिनाओ, देख तब। एक काम करा बुढ़ऊ ना, हाँ। अपने गउँवा वाले तोहरे दुकनिया वाले का नाम बा है? अखिलेश। ओनही किहाँ चला जा। हाँ। और ओनही से कहि दा कि हमरे बेटवा के नाम ना, अरे नाप के एक पैम्पर्स लेहे आया, ठीक बाटे? तो वो लियाई देही, जब वो लियाई देही तो जाया लेहे आया और लियाई के दे दिया अपने पतोह के, यानी कि हमरे दीदी के, हमार दीदी उनके रात में पहिनाई दे। जानती सुन बच्ची, कहे के मतलब है तै रोज समोसा खाए जात ही शाम के ना, वही तू ही से लेहे आई। तोहार का मतलब बा, समोसा खाए जाइत है तो तोहरे बेटवा के हम उहाँ डायपर आने जाबे? कह दे कि हमार जीजा राती मूत देत है, ओहे में देखी डायपर दे दे। हाँ, दे दे, अखिलेशवा के बताई दे, उ जानत है, उ हमें जानत पहचान है। ठीक बा ना? अगर अपने बेटवा के संभाल के रखे के होए और अगर घर दुआर चलावे के होए तो जाए के चुपचाप मार खरीद लिया ना। हमार दीदी कौनो दिन छोड़ छाड़ के चली जाए तो बाप बेटवा दुनो जने वैसे निछल्ले रह जात जाबा। नहीं, अच्छा चल, हमहू घरे चलत हई, आओ। हाँ, चला। आओ, चल, हाँ, चल, तोर दीदियो का हमहू चलत हई।